कहत ये उल्टा केस बोलत बा। ई रोकत बा। खाए ले बड़ आइल, खाए ढेकरबे। रुका, बस निकले वाली है। तू कहाँ बाटू? मेला पहुँच गयो? अरे यार, अब हम तो पिछरी नहीं ही। अबे मेकअप वेकअप कइके निकरता यही, देखी बुढ़वा कतौ देखत ओखत ना होई। हाँ, चला ठीक है, तबले मेला में पहुँचे। अरे निक निक लवंडा पटाऊ, और खूब ढेर सामान वामान खरीद जाए जानू। हाँ, चला ठीक है, मानी हमसे पटबई नहीं करते। तोसे 10-12 लड़के पट जाते हैं, लेकिन हमसे पटबई नहीं करें। चला कौनो बात नहीं, अगर ना पटी ही तो तू पैसवा तो हमार खर्चवा देखू। हाँ, चला ठीक है, बैठाए रहा, आवत ही हम, जानू। हाँ, अरे 10-12 बजे रात के आए हुए, इतना जल्दी अउबू? चला ठीक है। अच्छा लवंडा है ना, रुपये पैसे वाला है ना। चला तब तो आज लहबई करे, आज खूब ढेर सामान खरीदे हुए। हाँ, चला कौनो दिक्कत नाहीं ने, बस निकले वाली है। ई बुढ़वा खिचखिचहा बाटे, कतहूँ आनी कौन देखत ना हो कौने तरह से। हाँ, बस, बस पहुँचे वाली यही। बस संडिलिया हेर लेई, संडिलिया उन पहिरे यही, पहिन लेत ही जानो। हाँ, बैग वैग लीन ही, हमरे पास पैसे वैसे बा नाई, तू खर्चा पानी के थोड़ा बहुत लीन हू। हाँ, हाँ, चले, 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 बस अउते यही। देखी बुढ़वा लखत नाई ने। हाँ, बस उन्हन के बैठाए के इधर उधर फुल्की पानी खियावत रहो, हम अउते यही। हाँ, हाँ, मेकअप वेकअप कीन ही यार, खूब अच्छे से तैयार रही। चला ठीक बा, रख फोन, कबो तो ना देन कब से, रख, आवत ही। ला ला ला। अरे, अरे, कहाँ, कहाँ रे, कहाँ? का हुआ बुढ़वा? अरे, यहू लाले लिपस्टिक का हुआ? लगाए के, साड़ी चंगोर के, उल्टा पल्ला डिजाइन मार के, छल्ला पहिन के, सौदा बनाए के ते कहाँ, कहाँ चली रे? के सौदा कहत हो बुढ़ऊ? अरे, जवन बाजार बनाए, उ कहाँ जात है तैं? मेला देखे जात है का, और का? मेला भाई चलियो, सधैया संझवा कौन मेला होत रे? होत है मेला। ते मेला देखे जाते, कहूँ मुँह मारे जाते है। ई मुँह मारे वाला का होत बुढ़वा? जाबू ही लवंडा सेट के होबू भाई, यहीं गेटी बैठाए ले गाड़ी पे। लाइक फुर्र से उड़ जाबू, फिर अबू 12 बजे राती के। तोहार तक हम जानत ना है तिरिया चरित्र। बुढ़वा कैसे पता होई? सारा खेला तोहार तक जानते हम जौन से करता हूँ। और तोहार सहेली फहेली भाई बुलाए होबू। अब गुस्सा जिन लगो, बता देते बुढ़ऊ, तो का बदे बैठे रहत तू? काउ करबे, काउ करबे, हाँ बताओ, काउ करबे, हाँ? मारब अबे गिरा के का जान लिया। काउ करबे, काउ? मारब, मारब। काउ कर लेबे? मार दे। हमार सहेली बुलाए हैं। सहेली बुलाए हैं, तो सहेला बुलाए हैं। सहेली बुलाए हैं। गिरा के मारब बुढ़ऊ। मारबे तैं, लाज शर्म नहीं, घोर पी गए है। हाँ, पी गई, पी गई, का करबा? अरे, का कही अब, डंडा उंडा दिखा दे ना, तो हम अबे, ई ना, अधवा उठाई मारा, कपड़े फाट जाए। तो कबे ते बैठे रहत है। हमार सहेली इंतजार करत होए, बैठी होए। करे तोर महतारी बाप संस्कार ना सिखाए है ना? सिखाए त हैं। और कैसे लेबा संस्कारी? ते तब किस कारण मारा फूट जाए? तोर महतारी बाप इसे और सिखाए है ना? हाँ, ये तो सहूर आ सिखाए हैं हमार महतारी बाप। ते अपने महतारी बाप मारा थी का? नहीं तो मारित नहीं। तब के हमका मारबी? तू काहे के रोका हा? काहे के टोका हा? अरे तो मालिक के घरे के रोकब टोकब ना, हाँ? सैदी सुदेसी जात रहे थे, हमसे टोका बे बैठे रहते हैं। ना, ना, का ससुरवा पता न कहाँ चला जात है। अब तो एकदम बह गई यही, मारे नाक हमार कटाइ दे पूरे गाँव में। एकदम लाज शरम घोर के पी गई हो एकदम, ओका बनाई के माई ले। नकिये तोहरे लगा बाटे, कहाँ काटब तोहर नकिये? अरे पगलेट, मतलब मार इज्जत बदनाम कइ दे यही तई। का कही तो का, अब हम पकड़ के ना मुरेर देब ना, कटाइए मर जाबू तू। हमसे तो केहू ना आए क्या है सा? तोर बेइज्जती होई गई। मेला, रतिया में कौन मेला लागत रे? हमको बोला जिन, बताए देते, हम जात ही। ते मेला में जाते, बियर बार में जाता है। ई बुढ़वा किस बोलत पकड़ पकड़, अबे हम ठोक दे। अरे तई ना, एकदम जबान लड़ावत है, हम कहते ही, हर बात उल्टत है, हर बात उल्टत है तई। हमका रात कइ देबे, ई बकवास कइ के, हम जाते बस। जबानिया ज्यादा बढ़ गई रे, रुक। जबानिया तोहार ना राखी लगा के खींच लेबे ना। और काट दे, मर जाबू। मुड़िया मसक दे बुढ़ऊ, मर जाबा। अरे का कही, हम का दे हर बतिया पलट देत बा। एक्कौ पैसा के ना करे डर बा देहिया में। काउ डर रहे बुढ़ऊ? के करे रही? के करे रही बताओ? अच्छा ते बताओ, राती में काउ थे मेला लागत है, राती में बियर बार चलत है। राती के त और निक मेला लागत है। बियर बार में बियर पी के नचबू, छमक छल्लो, छमक छल्लो, छमक छल्लो, टिर्रिन, टिर्रिन, टिर्रिन। और कबहूँ बियर पिए रहे? तू पिया आए रहा मैं बियर? हम कहते बता, रतिया में कौन मेला लागत है? मेला ना लागत, बहुत निक मेला लागत, रतिये तो जुटत हैं सब। लाज शरम तो बा नाई, तोहार के रोक टोक वाला बा ना देखुआर, एक बेटवा सार पगलेट बा, ओके वहाँ डांट देबू, सार मूत देऊ। बा सारा काम परा बा, गेहूं साला बान्हे के बा, ओका दामे के बा, भूसा रखे के बा, दाना रखे के बा, और तू सज के सौदा बनाए के, संवार के, लाली लिपस्टिक लगाए के, पोत के एकदम चपना मुँह से मुँह बनाए के, ऐसे ऐसे जान पड़े भव अथक पनरा। भगवती लुंडन नदी गाड़ी, जब देखा तब इंजन मशीन एक नहीं इनकर मुँह चलत रहे, पकड़, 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 पकड़। अरे, छड़ियन के नहीं। देखे लाए हो तू ना, हम जानते ही मरतू पूरा इंडिया हिला देतू तू। इंडिया हिला ऐसे मुँह तोहार ऐसे सरक पताली हुए, एक आँख बाहर, एक आँख बाहर, एक नीचे, एक धरती में, एक आसमान में। एका ना जानता, हमार बियाह ना भरा ना, 10 जने, 52 जने ऐसे आगो पीछे घूमत रहे, तू यहाँ में ऐसे निहारे बुढ़ऊ, तोहरे लाज शरम ना ले आगत। अरे राम रे, हम तो ना जानत रहे, सदी एक पहले तोरे अगवा 10 जने घूमत रहन, ना तो अपने लड़के से हम बियाह ही नहीं करित, करे तो इतना बस चला नहीं, शादी के पहले 10 लड़के घुमावत रही। अरे राम भगवान, कहाँ बाटा, उठाई ले। और का? हम कहत ही, अब तई लौट जा घर में, जा, जा घर में। ई बुढ़वा केस मानत नाई, भगवती लुटू, रुक जा, ई मुंगरिया लाने तोहर मारा मुड़िया चिपनी हो जाए। एका जान लिहे। ननका रे। बोला था। ए बेटवा, कहाँ बाटे? आवा बेटवा, जल्दी आवा। बुढ़ऊ ना, अगर बैठक ना लेना तो नदी गाड़ो ना जानी क्या कर देना हम, जौन जल्दी आ जा, बैठे बैठे। कहीं मार डारे। बैठे बैठे मुँह डोलावत है। आ जा। हाँ, नटाई फारेन। जल्दी आवा, ई मार डारे हमका। बोलबा? ए, नहीं। तू का हो? तू कौन नदी गाड़ो? बेटवा, एका मारा तू। का बा बाबू? का बा? ई हमका छोड़ दे, मुंगरी लेके दौड़ी बा, फिर हाथ हुआवत बा, फिर लात देखावत बा। मर ये बात आई है। तू आ जा भगत लुटो बुढ़ऊ का बोले। कहाँ जात हो तू? हैं? हम मेला जात ही, देखा हमार सखी वो इंतजार करत ही। मेला जात हो, देखे पूछू आछू हमसे, जात हो मेला देखे तू? तोसे का पूछी? देख, ला, ला, ला। अरे तो मार दे ना, कनवटो 60 हो जाए भाई, हमसे का पूछबू? अम्मा, हम देव खाए भर के। अरे बाबू। तोसे पूछी? ससुर है, तोसे पूछी? खाई डाँड़ बा, तो काम लाई लाई कहाँ कहाँ से नाई खियाए है। तोसे पूछे, एक पैसे देता है तू? एकदम मरकही भैंस भाई बाटी नहीं। पैसा नदी गाड़ू हमारी भैंस कहता, हाँ? ससुर जब तोका नाई डरा, हमका डराए। भैंस कहता, हाँ? रात कहता ही, अब मिल के मारो दोनों मिली। बैठा, चुम्मार बैठा रहा बुढ़ऊ। ज्यादा पैसवा कहाँ से पाई तई मेलवा जाए के? हम तो पैसा ना देते हो का? तू ना दीना, हमार सहेली दे, तब तो जाता ही। तार सहेला नहीं, पैसे कहाँ से आए रे? ई बुढ़वा बहुत बोलत। पटरिया है। इही मुंगर के ना, ऐसे ना टाइम दवाई दे। अब मार दे ही मुंगर से बैठ जाए वो वहाँ। ई भगवती लुटा केस बोलत बा। ई रोकत बा। खाए ले बाड़ आइयल खाए ढकरबा। तू बोलबा? मार खाता, मार खा दले दरऊ। और बोलबा? और बोलबा? बोलबा? मारा जिन कहा था ये वहाँ, हम गुस्सा आ जाब ना तो उठा के पटक दे हम। हमरे बटोल तू मार दू, अगर तू हमका छू दू ना तो हम तोहर ना कचिया निकाल लेब। रुक जा तो, हाँ, तो का, इनका छोड़ा ना, तो का छोड़ा। अरे राम हो, अरे मार। ए, ए, का हुआ, का हुआ? मार दू, मार दू, अगर हम ही मार दू, देखो हमसे बुरा के हुए ना। तू का हुआ? तू कौन खेत में रही यहाँ? अरे ससुर, तू ना एकदम मारा सोनिया इतना टाइम डाल जब ये देखा था ना, इसे घुसेड़ देबा उहे ना हो के। ऐसा ए, तई तो एकदम आ गई जैसे सुरसा डाइन भई है, कुंभकर्ण के माई भई है, एकदम पता नहीं कौन खानदान के कैले है। बाबू कहाँ रोज मेलवा लगा रहत है, जात है। एकर बात ना सुनता, कहा शादी के पहले हम 10 लड़कियां घुमावत रहे। एकदम फंसाए दिए बियाह कराए के ऐसी शैताने से। डाइन है, डाइन कहता हूँ। ऐसे ना खूल दे, बोलबा? हम डाइन ही। बेटवा डाइन है तो इसे मारबो को, अरे बेटा जान, हमें डाइन जिन बनवा। जाए दे, जाए देखा जानता है, जहाँ जात बा जाए दे, ना देखा था इतना मोट लेबा, मार दे, मोड़ सोड़ फूट जाए, सीधा ऊपर चला जाबा, मर जाबा, कौन मतलब है कि जाए दे। बाबू, हम एके साथे ना रहबे। जा, एका रख दे, जा। एको पैसा ले ने देख, दुनिया भर के टोका बेदे बैठे रहे, झगड़ा करे बेदे। हाँ। आज के बाद रोकत जिन जा दोनों जने, बताई देत बाप। जा, जा। हम चाहे जहाँ आई, चाहे जहाँ जाई। तू जा, बल्कि लौट के जर से ना आओ, जा, चली जा। भाग जाए, आओ जिन हमारे घर। आओ, आओ। जा। जा भगवती लूटू, देखित का करत नदी गाड़ू। जा, लौट के आओ जिन। जब देखा तब रोके लगी। 1 घंटा तो बिताए देहस नदी गाड़ा। अब वहीं दम बैठे हैं, दम नहीं। बेचारी परेशान होत होई हैं। का करी बेटवा, हम तो ये तोका जानता, ये कहा ना, तू कोर्ट से जानता तलाक ले ले। हाँ बाबू। कौनो दिन नहीं जान से तोका मार डारे, कौनो अर्थे मतलब निकले ना, दूसर बियाह तोहार हम कराई देब। सही बाबू। हाँ। हमार बाबू को कौनो नई लड़की से करावा, हाँ। कुंवार लड़की से कराए बियाह, हम एका छोड़ देबइ। हाँ। और जवन दुआ उआ होत है ना, उन्नो शैतान नहीं होत है, ये जान लिया। एसे ज्यादा खतरनाक निकल जाए। भाई, यही तू जान ले बेटवा, जौनी ओर के इल आहे ना, वही ओर कुल ऐसे चाचड़ी होथिन। बाबू, जब देखा गए कैसे कहा है, कहा है, हमार बिटिया गाय है, गाय। गाय ना, इन्हन बहुत हरामी होथिन, इन्हन जानता ट्रैक्टर पे गेहूं दाए लेथिन। और ये बाबू। चढ़ के लुगा बटोर के, जौन इलाका का है। अरे ना, वही इलाका का हबे कि ही नहीं। हाँ। बाबू कहत नहीं ना, गाय कहीं नहीं, लेकिन एका नाय बताइन मरकही गाय यहाँ ही है। मरकही गाय नहीं, हमका जैसे लागत है लीलगाय के बच्चा उच्चा है। ए बाबू, सही में हम एकदम उबियाए गए ही। जा, अब तू आए ना, 12 बजे रात का है, तू जा खाना साना बनवा। जात ही बाबू, बनाउब का करी, हाँ। ना खाउक न मिले, बसनवा माजे के पड़ा बा। जा जल्दी। बाबू माज ले पहले, तब बनाउब खाना ना। जा बनवा, खाए पी चलिए, अब देखा जाए आज का करत है। हाँ, ठीक बा। हाँ।